चलो बहिनी, खाना तो हमार बन गवा, लेकिन जल्दी से हम भगवान के भोग लगाई दी, नहीं तो अब्बे कलुआ के बप्पा बड़के आवत हुइहैं, तो वही खाना खाना चिल्लइहैं, मार मूड़े पर दुनिया उठाई है, लगे कि 20 रोज खाना नहीं खाई है वही। अरे भाग्यवान, कुछ बनिगा? भूख मारे पेट सब चपका जात है, दम नाय रहिगा है। देखियो, शैतान के नाव लिहा कि शैतान आके हाजिर होइगा। अरे का बहिर वहिर होई गई हो का? कति देर से पूछे थे कि खाना बनगा कि नाय बनगा, बनगा कि नाय बनगा। एक तो वैसे भूख लाग है और दूसर बात कलुआ से तुम नाय भेजो कि लाओ कुछ पानी पत्र भेज दे खेतवा के यहाँ। अरे तू का खा, तू तो हर घड़ी खाना, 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 अस लागत है जैसे पेट न होए, तुहार कुआं होए, तू तो लड़कों से ज्यादा बारा बाट होई गयो। का कहो, कुआं होइगा? और यूं नाय पूछो कि कतरा कमवा कह के आए हो। सुबेरन से बताओ घर खेतवा से चले गए हन, और हुआ बताओ हर जोता है, और अब 11 बजे वाला है, घर का जब वापस आए हन, तो अब जब खाना मांगी थे, तो अब कहा तो कि मने तुहार पेट कुआं होइगा है, और अपना नाय कहा तो ऐसी वैसी पंचायत करा कर तो, अरे टाइम से खाना बनाए लीन करो। देखो कल्लू बप्पा, हमका पंचायत वंचायत ना सुनावा करो। तुम हुआ खेतवा चले जाते तो कहूँ मियाँ घरे झक नहीं मारा करी थे। हम हुआ हर घड़ी कामे में बाझी रही थे। सवेरे उठी थे, लड़कन का नहवाई थे, कपड़ा छांटी थे, ओके बाद में बर्तन धोई थे, तके चौका लगाई थे, तके खाना बनाई थे, और तुम इनका खोसाई थे। हम ये सब बात ना करो। देखो मोटका, हम तुमसे पंचायत वंचायत तो करा नहीं चाहित है, काहे से कि हमरे लागे भूख, जल्दी से खाना निकालो, हम खाई। देखियो भैया बहिनी, 11 बज गए है, अभी खाना मांगे थे, अभी कौनो सुनवाई नहीं है, और ऊपर से धुम्मस हम इनका सुनावत हैं। अरे तुसे कई चक्कर काहे परी कि खाना निकारो खाए, हमरे बहुत भूख लागे है, तू तो बिल्कुल बहिर हो। देखो कल्लू बड़के बप्पा, तुका खाना तो मिली, लेकिन एक शर्त पर। और वह शर्त ये आए कि खाली खाना आज खाई हो, और जौन ये दही के बड़ा जौन बनावा है, वो आज ना खाए के हो, कल ही खावा जे का। यही हमार शर्त है, अगर हाँ कहो तो खाना दी। का कहो, का कहो? खाली खाना खइबे और ये दही बड़ा बना है, ओका हम न खइबे? तो तुहार जिद है तो हमारो जिद है, हम आजे खइबे दही बड़ा। देखो, एक बार हम जौन कह दिया, तुम कह दिया, बड़ा आज ना खाए पई हो, तो ना खाए पई हो। देखो मोटका, अगर तुहार जिद है तो हमारो जिद है, आज हम बड़ा खाइब जरूर, हम बड़ा खाइब जरूर, खाइब जरूर, खाइब जरूर। अगर तुहार जिद है तो हमारो जिद है, तुम आज बड़ा ना खाए पई हो तो बड़ा ना खाए पई हो। देखो मोटका, तू हमसे सैकर जिद ना करो, नहीं तो अब्बे कुछ गड़बड़ कई डरबे हम। ए ल्यो, हमका धमकी देत हो? का कह देत हो? कह के दिखाओ कुछ, का कह देत हो तू हमार? अब्बे हम यही से मर जेबे, तब बाद में पछतई हो। तो जाओ आज मर जाओ ना, तुका कोई रोके है कि कोई लेके गए हो? जाओ मर जाओ। ल्यो मोटका, तुहार जिद रहा है कि हम बड़ा न देबे, तो नाई दियो बड़ा, तो ल्यो हम मरे जैसे मर गए अब हम। करो फैलारा चल ले तू। अरे तुरे चोचला से हम अच्छी तरह से वाकिफ हन, हम जानी थे तू बहुत मरे के बहाना बनावत हो। बनाओ बहाना, आज हमहू अपन जिद छोड़ब ना, चाहे जौन होई जाई। अरे ओ मोटका भौजी, अरे का बात है, आज बहुत मुँह सुखान सुखान तुम गुस्सा में लागत है बैठी हो, का बात है, कुछ गड़बड़ाइगा का? अरे नाही, कुछ तो नहीं गड़बड़ान है। अरे वैसे चुप्पे बैठन, का करी, बड़ा चिंता में हन, का बताई। अरे मोटका भौजी, अरे झिनकुक का होइगा? ई काहे परे हैं उताने उतान? ई मेरे परे हैं, लागत है जौनो दुनिया से चले गए। लाओ तनी देखी तो का होइगा इनके। अरे ओ झिनकू भैया, अरे का होइगा हो? का रात भर सोए वोए नहीं हो? अरे नाई सोए रहो, अगर नींद लागत रहे तो बिछौना बिछाए ले हो तो तके पहुड़ रही तू, तू तो उताने उतान परे हो, लागत है कि जौनो प्राण पखेरु तुहार जौनो उड़ी गए। अरे ओ झिनकू भैया, उठो हो, झिनकू भैया, अरे उठो, का नाई सुनत हो, हो? अतरा गहरी नींद में सोई गयो, उठो। अतरी जोर जोर गोहरावा तब हो कोनो असर नाई है। अब तो जनो देखहिन का परी की का मामला है। आए, ये तो बिल्कुल सांसा ही नहीं लेत है। का साँचू चले गए का? अरे ओ झिनकू भैया, अरे झिनकू भैया, अरे का साँचू मर गए हो? हाय दादा, ये तो जनो साँचू मर गए। ये दिन के होशवे नहीं है, इनके नारी वारी कुछ चलते ही नहीं है, दिल के धड़कनो बंद हो गए हैं। अरे दादा, ये तो जनो मर गए। अरे ओ भौजी, तू तो कहता हो कुछ नहीं भाई, कुछ नहीं भाई, वो दे झिनकू भैया तो साँचू में ना मर गए। जाओ देखो, वो दे नारी वारी उनके नहीं चलत है। अरे शर्मा भैया, हम कही थे इनका कुछ नहीं भा है, कुछ नहीं भा है, अब भाई ठीक आए हैं, तुम जाओ अपने घर का, इनका कुछ नहीं भा है। अरे कैसी बात करते हो भौजी? अरे झिनकू भैया ओदे मरे परे हो, तुम कहते हो नहीं मरे हैं, हम अपने घर का जाई। का तुम्हारा दिमाग उमाग ठीक है कि नहीं ठीक है? हाँ शर्मा भैया, हमका कुछ नहीं भा, हमारा दिमाग उमाग सब ठीक है, तो अपने घर का जाओ और इन्हों का कुछ नहीं भा, अब भाई ठीक आई गए हैं। अरे दादा, ई का होइगा? झिनकू भैया तो मरिन गए, हमका लागत है सदमा बर्दाश्त नहीं कर पाइन बड़की भौजी, उन्हों पगलियाई गई। हाय दादा, अब हम का करी? अब चली गाँव में खबर दी। हाय रे भगवान, कौन मेरे मुसीबत डार दियो हमरे भैया के हियाँ। झिनकू भैया तो चलेन गए और हमार भौजी पागल होइगी। अब हम चली गाँव वालेन का बलाई और इनके क्रियाक्रम के काम आगे बढ़ाई। देखो कल्लू बड़के बप्पा, अबही टाइम है, उठे को तो उठ जाओ, और नहीं तो वद्दे शर्मा जी गए हैं गाँव में गोहरावे, और अब्बे तोका जिंदे सब ले जाए फूंक दे हैं। ये बड़ा जोन खाए के जोन तुहार बहुत जिद है, ई बड़ा वाला आदत आज छोड़ देउ। देखो मोटका, हमका इके चिंता नाई है। अगर बड़ा खाए न दिया हो तो हम ऐसे परे रहबे, हमरे साथे चाहे जौन चीज करें। अगर बड़ा देख सकरो तो हम उठी, नहीं तो हम ऐसे परे रहबे। तो तुहार जिद है तो हमारो जिद है। आज तू बड़ा न पइहो, चाहे परे रहो, चाहे मरे रहो। अरे ओ गाँव वाले हो भैया, अरे बड़ा गड़बड़ होइगा, कुछ सुनेउ कि नाई सुनेउ? अरे ओ शर्मा, अरे अतरा दुखी काहे देखात हो? अरे का होइगा गाँव मा हो, का होइगा? अरे का बताई काका, जौन अपन वही झिनकू भैया रहे, वही अब दुनिया में नाई रहि गए, वो चल बसे। अरे का रे शर्मवा, तुहार दिमाग उमाग ठीक है कि नाई ठीक है? यू का बकत है रे? हाँ शर्मा जी, इनमें मजाक नाई नीक लागत है, सोच समझ के बात करा करो। अरे नाही भैया, अरे गाँव वाले, हम तुमसे झूठ काहे बोलब? अरे हम अपने आँखी से देख के चले आए थे झिनकू भैया के स्वर्गवास होइगा है, अभी हम हुआँ से तो चले आई थे। और तो और, झिनकू भैया तो चलेन गे, लेकिन उनके सदमा मोटका भौजी बर्दाश्त नहीं कर पाइन तो उन्हों उधर पागल होई गई। का शर्मा भैया, साँची कहत हो? हमका तो भाई विश्वास नहीं होत है, काहे से अभी हम सवेरे में देखा है झिनकू भैया कहीं हुआँ खेतवा में हर जोतत रहे। अरे नाही भैया, हम झूठ काहे बोलब? और हमका झूठ बोले का मिल जाई? हम सही बताई थे, हम उनके यहाँ अभी घरीन से चले आए थे झिनकू भैया के वहाँ से। देखा हो, अभी परे हैं वही ते मरे, और मोटका भौजी पागल होइ गई हैं, वही कहते ही नहीं मरे हैं, अबे ठीक आई जइहैं, चल के चाहे अपने आँखी देख ले जाओ। और हम तो कही थे देर न करो और जल्दी से उनके व्यवस्था बनाओ, चलो उनका फूंक फांक दिया जाए, काहे से लहास ज्यादा नहीं रोका जात है, अपसगुन होत है। हाँ शर्मा भैया, तू नीके कहत हो। चलो सही बात, चलो उनका व्यवस्था बनावा जाए और लहास का ज्यादा देर गाँव में साँचू नहीं रोका जात है। चलो चली हो भैया, चलो चलो। अरे ओ मोटका, अरे ई सब कसकै होइगा हो? अरे सबेरवा तो नीके नीक देख रहा खेतवा जात रहे, फिर कसकै होइगा, ई कसकै मरि गए? अरे कहूँ साँप वाँप तो नाय काट खाइस? काहे से नीके नीक अचानक में आदमी कसकै मर सकत है। अरे देखो, हमका सेते परेशान न करो, हम तुमसे सबसे कही थे कि इनका कुछ नहीं भा, इनका कुछ नहीं भा है, और तुम सेते कहत हो मर गए हैं, मर गए। तुम सब अपने अपने घर का जाओ, अब्बे ठीक आई जइहैं। अरे भैया, गाँव वाले हो, हम तुमसे पहले बतावा रहे कि मोटका भौजी पागल होइ गई हैं, वही कुछ समझ नहीं पावत है, वही कहते नीक है, नीक है, वही पागल होइ गई हैं, तुम उनसे न बोलो, इनके काम आगे बढ़ावा जाए, लाओ हाली देसी। भगवान झिनकू भैया के आत्मा के शांति दें। हाँ शर्मा भैया, बतिया तू नीकई कहत हो, हमका तो लागत है सही बात, ई पागल होइ गई हैं। अच्छा चलो देर ना करो, जल्दी आग तैयार करो और इनके लाओ फूंक फांक दीन जाए, लेकिन उससे पहले मोटका कहिया इनके अंतिम दर्शन कराई दिया जाए। लाओ जाओ कराई दो शर्मा जी। हे मोटका भौजी, हे मोटका भौजी, चलो अंतिम दर्शन कर लो झिनकू भैया के यार, अब लौट के न देखे पइहो उनके मुँह। अंतिम दर्शन? अबही देखे लेत है इनका हम मुँह। देखो कल्लू के बड़के बप्पा, अब जिद जो देव छोड़, काहे से अब मामला गड़बड़ाए। अगर अब ज्यादा चोचला पसरी हो, तो अब तुमका गाँव वाले फूंक देहैं, जौन उनका तुम उल्लू बनाए हो सवेरे से ती, आज कसर तुहार सब निकल जाई। देखो मोटका, हम अपन जिद छोड़ब ओड़ब ना, अगर हमका बड़ा खाए न दे हो, तो हम अपन जिद न छोड़ब, हमका चाहे गाँव वाले फूंक दें, चाहे ताप लें। तुम हो बहुत जिद्दी, तू अपन जिद तो छोड़ियो ना। चलो ठीक है, तुम जीते हो, हम हारेन। चलो ठीक है, जितना बड़ा रखा है सब खाई लो, सब बड़े बड़े खाई लो, जितना बड़े बड़े हैं सब खाई लो। किसी को नहीं छोड़ूंगा, पहले बड़ों को खाऊंगा, फिर छोटों को खाऊंगा, पहले बड़ों को खाऊंगा, फिर छोटों को खाऊंगा, किसी को नहीं छोड़ूंगा। अरे ओ शर्मवा, हे शर्मवा, अरे यू का होइगा रे? वद्दे झिनकुआ तो शैतान बन गा, शैतान के आत्मा ओके अंदर आइ गए। अरे गाँव वाले भागो, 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 नहीं तो सबका खाई लियो। हाँ भाइयों, भागो, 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 वद्दे सही बात शैतान बन गए। अरे दादा भागो, नहीं तो कोई न छोड़ी। कहते पहले बड़े खइबे तक छोट का खइबे। अरे दादा लड़का बूढ़ सबका छोड़ी नहीं, सबका खाई डाली आज। भागो, भागो, भागो।